यही है मेरी लड़की और तुमको शादी करनी पड़ेगी, नहीं दरोगा साहब बैठे, जेल करवा दूंगा। अरे नहीं ठाकुर साहब। कहो सुभाष भैया। हाँ? सारी जिंदगी तमकुइये खावा जाए कि अपनो सन कबो कमला पसंद और रजनीगंधा खावा जाए? टेंशन ना लियो भैया, नौकरिया लागे दियो, रजनीगंधा के नीचे कुछ खाब ना। एकर मतलब सारी जिंदगी तमकुइये खाए के बा, काहे तहार नौकरी लागे और काहे रजनीगंधा मिले। वापसिया का बता है, तमाकू लुको न बहुते मांगे। अरे यार, इनका आदत यार, सुख से अपनो तमाकू ना खाए मिले यार। एक महीना चला गया पुड़िया। रुको। अरे भैया, दुइनो जने हियाँ बैठा हो, थोड़ा तमकुआ लाऊ, खावा जाते, दुई पाती बस केवल। तमाकू हियाँ के बनवत बा यार? हियाँ ना है। अरे देखेन भैया, हम ही बनवत रहे है, फुअरस दियो दुई पाती बस। तमाकू ना है भैया, वो गदवरी हमार खजुआत रही, तो ऐसे ऐसे करत रहन बस। गदवरी खजुआत रही, तमाकू तमाकू नहीं बा भैया, तंगी है, कहूँ चार पैसा काम नहीं मिला, चाहे यार बेरोजगारी। फुअरस खवाए दे तो भैया यार, अरे नौकरी चाकरी लागे तोहार भैया, हम जानत हन बढ़िया, दिल बड़ा है, भैया खवाई हैं। इतना शौक रहा करे तो मांग के ना खावा करो यार, खरीद लीन करो जाए के, कहूँ दुई पैसा काम करो वहाँ, दियो यार, इनका मर छोड़ाओ यार। दुई पाती, दुई पाती कह के पूरी 55 के पैकेट खाए जाते हैं। चुनवा थोड़ा देते हो केहू? चूना ना दिया भाई, हम जाओ। तमाकू दिहन, चुनवा दी, जाओ घुमंते लियो चूना उना। इतना खाक शौक रहा करे तो खरीद के खावा करो यार। जाओ वहाँ आगे लियो, रोज के आदत जौन कुछ देहे मुँह उठाए चला आई हैं, ई दे दियो, ऊ दे दियो, हर दियो, जुआर दियो। शांत रहो, जाओ यहाँ से। तो थोड़ा दही देते तो का हो जात? अब यार निकल लियो, अब से निकल लियो, बस खोपड़ी ना खराब करो। तू हिन परकाए हो यार, हरदम तमाकू दे दियो, चूना दे दियो। अरे यार, हम थोड़ा परकाए हैं। मोबाइल में जितना पानी बतावत है ना, उतना बरस जाए तो बाढ़ आई जाए। घेरे ए, बाय सुभाष भैया, मोबाइलिया लेवो, थोड़ा हॉटस्पॉटवा देते हो, थोड़ी देर वाईफाई ऑन कर दियो। का करबो? अरे कॉमेडी अंदाज वाले एक वीडियो आई बाय, दियो भैया, दियो, दियो। बा यार, जब तू मिला कोई मंगबे करत हो यार। तू दिहो ना बताई। दिहो ना तू। बाहर यही आदत है, तू इन पर काहे हो इनका बस। अरे यार, हम कहीं तुम्हारे पीछे आवे हैं। तू चला जा, नहीं तो मार दे लपोटा तुम्हें पे खींच के। मारो, मारो ना, देख, खोल देते हैं, पकड़, पकड़। दिहो ना, मार तो दुश्मनी है, जेकर दे दिहो तू। अरे थोड़ी सी देर। थोड़ी काहे दिए? 1 मिनट। जब तमाकू लिए कोई, चूना लिए कोई, सब हुआ, हम इन दो जने हैं, कितना हियाँ डोल जाओ बस, चला जाओ यहाँ से। जा यार, तू मार यार। दे थप्पड़। तू निर्लज्ज हो एकदम। ये का हम देखे भैया, तुम्हें खून खौलत है यार। अरे जैसे भी चलता है चक्कर चलाओ, मेरी शादी करवाओ, मेरी शादी कर। अब सिखवाए का ई? हाँ भैया, ये तो एकदम हीरो बाबा, एकदम लाइफ स्टाइल के बदल के बा। कौन तोड़ा करे हाथे लाग गया यार? कल तक तमाकू मांग मांग खात रहा है। अब पूछी, "ए अभिषेक, रुक भैया, रुक।" अब वही है, ताकि, अब। अभिषेक? कहाँ भैया, हम पहचाने हो? हम सुभाष। बब्बू, बब्बू। जौन तमकुइया खवावत रहन तुम्हें। पहचान तो गए भाई साहब, और क्या हाल चाल है? सब ठीक बा। पहचानी न भैया, केहू कतनो अमीर हो जात, लेकिन पहचानत भैया जरूर। दोस्तन में क्वालिटी आए। हाँ, सही कहो। लेकिन तमाकू नहीं खिलाते थे। ये दिल पे ले लीन भैया, हम मजाक करत रहन यार, वो सब भैया। यार दोस्त से मजाक न करे, क्यों दूसरे से करे? वही। ये बताओ। हाँ? कैसे ये सब बदल गवा यार तहार? भाई साहब, अमीर घर की लड़की मैंने पटाया और अमीर हो गया। तुम लोग भी यही काम करो, अमीर हो जाओगे। ऐसा, ऐसा होत है? चलो, हमहू तू अमीर घर की लड़की पटावा जाए। भक। वही शादी के अमीर हो जावा जाए। यार, हम ना कह पाउबे यार, सुन ले यार। अरे, हम हैं नहीं, बतौबे ना। बतौबो? और का? चलो फिर। सुभाष भैया, हाँ? आज है सोमवार। हाँ। और खूब अमीर अमीर लड़की आवत ही पूजा करे हियाँ। हाँ। यही से कौनो से मामला सेट कर ले एक बार। हाँ, और शादी ब्याह करके एकदम सेटल हो जाए एक बार। एकदम। अमीर बा, अमीर बा, अमीर। हाँ, खाए पिए घर से लागत है जी। अमीर घर के आई। हाँ। यही मामला सेट करे के बा। सही से मुँह बनाओ, सही से। हे भोलेनाथ जी, पूरा सावन आपको जल चढ़ाए, लेकिन कोई भी मुर्गा आज तक नहीं फंसा। कुछ तो करिए भोलेनाथ जी, कोई तो मुर्गा फंसे। आपको क्या पता कि मेरे कितने खर्चे हैं, पार्लर के खर्चे, मोबाइल में रिचार्ज करवाने के खर्चे, मेकअप का सामान लेने के खर्चे। कोई तो चमत्कार कर दीजिए भोलेनाथ जी। चल, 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 चल भी चला जाए। मखमल के फर्श पे सोना, गाड़ी बंगला जैसे खिलौना, चाहे दिन हो चाहे रैना। सुनो, जाइत हन हम, बात के आइत हन, तू ही खड़ा रहो। तू गड़बड़वा देबो यार, हमें जाए दो पहले यार। अरे यार, तू कहीं ना पउबो सही से। 1 मिनट देखो भाई हम। जाओ देखो। क्या है? संजयगंज का रास्ता किधर है? मुझे क्या पता? का भवा? हमरे हिम्मत ना है ना भाई, हमारे धक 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 कांपे लाग यार। उनसे कहन तू कहि ना पाबो कुछ। अरे यार, कबो कहन नहीं, नवा नवा पहली बार आया यार। देखो अब्बा, हम जाइत हन। ए, दूर से कहो जौन कहे कोई। अरे तू डराओ ना यार, हमारे पास एक्सपीरियंस है। अब देखो बात फाइनल करके उबे हम। बार झरावे सही। अरे ठीक बा, सब जाओ। हे भोलेनाथ जी, ये दूसरा आ रहा है, ये फंस जाए। हे भोलेनाथ जी, ये फंस जाए, ये मुर्गा फंस जाए मेरे जाल में। क्या है? कुछ नहीं, यही कहूँ एक ठो रुपया गिर गए हमारे, तब ना जात रहन तो। वही कहूँ हेरे आवा रहन वही। मिल गए, मिल गए। का बीनत रहे हुआ? नहीं, कुछ नहीं, कपड़ा उपड़ा सही नहीं पहने रहन ना, ये बारे में कोनो बात नहीं किया। कपड़ा उपड़ा सही पहने हुए तो बातचीत करी। हिम्मत हमरो नहीं, कस के ठिकाए बे। हमारा मन कहा था ना, एक ठो कागजे मा मोबाइल नंबर लिख के कोई फेंक दीन जाए। अगर फोन वोन करे तो बातचीत हुए, नहीं तो छोड़ो प्लान यार। हमारा नंबर ना, चलो ठीक। नहीं, दोनों जन के नंबर रहे। जाओ, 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 बतिया जाओ कि पहले तू जाओ, जाओ। यार, हिम्मत नहीं ना भैया, भाई, फिर यार भागियो बे यार। सुनो, पर्ची में नंबर वाली हाँ, वही, वही मुँह कहा जात रहे, वही ठीक है रही यार। हमारा नंबर ऊपर लिखे हुआ है। ऊपर हम लिखा, फेंके तू जाबो। तो फेंके जाब तो हमरे लिख दियो ऊपर भैया। तुम्हें वैसे ना पसंद करे, तोहरे लिख दी ऊपर। जाओ, फेंक के आओ, फेंक के आओ। तुम ही चला जाओ भैया। फिर अपन नंबर ऊपर लिखब हम। जाओ। ये, गुड। हेलो। हेलो, हाँ जी, आप सुभाष बोल रहे हैं? हाँ, सुभाष बोलत हन। वो आपने नंबर आप पर्ची में लिख कर फेंका था। अच्छा, अच्छा, अच्छा। वो आप ना जैसे हमें बहुत अच्छी लागत रही, एक मारा हम फेंक दिहन है, बस और कोनो नहीं रहा है। आप भी मुझे अच्छे लगते हैं। हाँ? अरे, हमें लागत रहा, हमें लागत रहा कि हम बहुत नीक हइये हन। अच्छा ठीक, रखते हैं, बाद में बात करेंगे। बाय। Bye, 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 bye. Hello. Hello. हाँ जी, आप सुनील जी बोल रहे हैं? हाँ, हाँ, सुनील बोलित है। हाँ, वो सुबह आपने नंबर फेंका था पर्चे में लिखकर। अच्छा। हाँ, तो वही मैंने देखा, तो मैंने कहा कॉल कर लूँ। नहीं, नहीं, बढ़िया, क्यों? वो दरअसल ना, तू हमें बहुत अच्छी लागत हो, तो एक तो हम फेंके ना है कि तोसे बतियाए के, तोसे बातचीत करे के है। अच्छा, अच्छा, आप भी हमें बहुत अच्छे लगते हैं। आए? हाँ, हम तो अच्छा ही है, हम। अच्छा, और वो जो आपके साथ में रहते हैं सुभाष, काले काले एकदम, उनसे कुछ मत कहिएगा। उनसे हम कुछ ना बताओ, वो कोयला वो जैठा ओका कुछ क्यों पसंद नहीं करते ओका। हाँ, वो बिल्कुल नहीं अच्छे लगते हैं, उनसे कुछ कहिएगा नहीं। हाँ, चलो ठीक है, अब हम थोड़ी देर बाद में फोन करी थे, हाँ? हाँ, हाँ, ठीक, शाम को बात करेंगे 6 बजे। हाँ, ठीक बा, हाँ, ठीक। बाय। बाय। हेलो। अरे कहाँ बतलात रहे हो भाई, इतनी देर से हम फोन लगाए थे, बिजी बिजी, केकर फोन आ रहा? अरे बुआ के लड़के का कॉल आ गया था, और किसका? अच्छा अच्छा, वही हम कहन केसे बतलात हैं। वो मेरे फोन में रिचार्ज भी नहीं है, करवा दीजिएगा। रिचार्ज डरवावे के है? हाँ, हाँ। हम जाइत हन हुआँ संजय गंज रिचार्ज डरवाइत हन। और सुनो, जो तुम्हारे साथ रहते हैं उनको पता न चले कि आप हमसे बात करते हो। अच्छा, सुनील का? हाँ, हाँ। नहीं नहीं, उनका पता ही नहीं चलत कब्बो। हम उनके बगले बैठ के बतलावा करी, तो उनका जानकारी नहीं रहत। हाँ, हाँ, ठीक। ठीक बा, रखो, बाय। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक है? हाँ, ठीक है, आप बताओ। हाँ, हमहू ठीक है न, मोहान रहे, हम कहन लाओ थोड़ा बतियाए ली। अच्छा, अच्छा। और खाना वाना खायो? नहीं, खाना तो नहीं खाए हैं। खाना नहीं खायो? नहीं। यही आए, तोहरा यही आदत हमें नहीं नीक लगते। सबसे पहले खाना खावा करो, सेहत के अपने ध्यान रखो, तो कुछ हो जाए तो हमें अच्छा ना लागे। हाँ, हाँ, खा लेंगे। अब पहले खाना खा लो तो फिर फोन किहूँ। अच्छा। हाँ, बाय। Bye, bye. Yes, अब मामला सेट। बस शादी करिए, बस इनकी जितनी जायदाद है सब हड़प लिए हम। ओ आजा सजना मैं तोरी ले लूं मलइया, आजा सजना मैं तोरी ले लूं मलइया। अभी आ ही नहीं रहे, पता नहीं कहाँ रह गए। आ गए? घर थोड़ा दूर पर जात है ना। तो थोड़ा जल्दी निकला करो। हाँ, हम ई कहत रहन कि वो बहुत दिन होइगा बतलात, अब शादी ब्याह कुछ सोचा जाए भाई, ब्याह व्याह कर लीन जाए। मेरे पापा से बात करिए। पापा से बतलाए के पड़े? तो क्या? पापा का नाम है? मेरे पिताजी का नाम है पप्पू पहलवान। अच्छा, पप्पू पहलवान। हाँ। तो बतला लिए उनसे ना, बतलाए में कौन दिक्कत बा हमें भाई? तोरे पिताजी बहुत अमीर है ना? तो क्या, बहुत अमीर है। वही मैं चाहते रहा। तो घरा वही है ना, जोने घर सूरज पढ़े जाती हूँ? हाँ, वही है। ठीक बा, हम बतला लेबे, देखो, कालिन जाके बतला ली थी उनसे। ठीक है। अच्छा चलो, नहीं तो कोई आ जाएगा। हाँ, हाँ, हम जाइत हन, जौन है, हम काल आपके पिताजी से बात कर लेबे। हाँ, ठीक है। और वो पैसे दे दो, हमें ब्यूटी पार्लर जाना है। पैसा? हाँ। पैसा तो हम लेके आवा रहे हैं, पैसा की नहीं कमी बा है। डिग्गी में रुपया भर के लेके चली थे हम। इतने में हो जाए ना? हाँ, हो जाएंगे, ठीक ही है। ठीक है, ठीक है, जाइए तुम। अभी दूसरा मुर्गा नहीं आया, ये भी कितना टाइम लगाता है। कहाँ गवा रहा हरिया? वो थोड़ी काम रहा, गवा रहे ना। अच्छा। ये बगिया वाले, हाँ। चला, कोनो बात नहीं। अरे, बाहर वाला, वो लड़किया वाला मैटर ठिकान हो? नहीं यार, ये सब काम बेकार है यार। अपने दम पे अमीर बने के चाहिए आदमी का। अच्छा। है ना? हाँ। ठिकान नहीं। वो सब नहीं यार। वो ठिकाबो न करे हो। जाए, थोड़ा काम बा। नहीं, नहीं, निपटाओ, निपटाओ भैया। बहुत टाइम लगा दिया आने में। अरे, उ सुबसवा मिल गवा रहा रस्ता मा। उससे मत बताना कुछ। उनका हम कुछ नहीं बताई, जब से तू मना कर दी हूँ। हाँ, उससे कुछ मत बताना। लेकिन एक चीज बताओ, 3-4 महीना हो गया बातचीत करत, शादी ब्याह कर लीन जाए अब। मेरे पापा से बात करिए ना शादी के बारे में। पापा से? के हुआ था पापा? मेरे पिताजी का नाम है पप्पू पहलवान। पप्पू पहलवान? हाँ। अच्छा, बतिया लेते, कोनो दिक्कत नहीं ना। अमीर उमीर है? हाँ, बहुत अमीर है मेरे पापा। तब कोनो दिक्कत नहीं ना, बतिया लेबे हम। पहले तोरे पिताजी से बतिया ली, तब आगे बात कहीं हुए हमार मन कहत बा। हाँ, ठीक है। आ जाए, हम बात करी थे। आ जाए। और हाँ, वो पैसे दे दीजिए, मुझे शॉपिंग करने जाना है। पैसा? हाँ। अरे, तेरे बताओ ना, पैसा हम लावे रहन, तोरे ताईं लावे रहन हम। और जरूरत है बतायो, ठीक बा? हाँ, ठीक। हाँ। अरे, पैसा कमी नहीं ना। सीधा सदिया हो जाए तो वसूल तो लेबे। हे भगवान, पूजा का फल अब जाकर मिल रहा है। धन्यवाद भोलेनाथ जी, धन्यवाद। तो दरोगा साहब, हमारी लड़की के लिए शादी वादी देख रहे हो कि नहीं देख रहे हो? ठाकुर साहब, आजकल के दौर में पढ़े लिखे लड़के नहीं मिलते हैं। तो हम कहाँ कह रहे हैं कि पढ़े लिखे ही लड़के होने चाहिए? अरे, हम तो कह रहे हैं कि जो जेल में चोर उचक्के टाइप के लड़के हैं, उन्हीं से करा दो, किसी से तो हो जानी चाहिए। अरे, माना कि थोड़ी सी मोटी है, लेकिन कोई चोर उचक्का देखो ना। और इस साल अगर शादी नहीं हुई, तो आपका ट्रांसफर ऐसी जगह करवाएंगे कि आप भी याद रखोगे। लगता कोई आ रहा है। यही घर तो लागत बा पप्पू पहलवान के। कुकुर उकुर जियाए हैं का भैया इन सब ही? भगवान, कुकुर न मिले। बस ये हमार होए वाली है बहुत जल्दी। सेल्फी भी खींच ली काटी। नमस्कार पहलवान साहब। नमस्कार, नमस्कार। बैठो, कैसे आना हुआ? ठाकुर साहब, हमार नाम है सुभाष और हम आपकी लड़की से प्यार करीत है, वो बेहद वाला, और वही से हम शादी करा चाहित है। खड़े हो, खड़े, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। अरे बैठो मुन्ना, बैठो, बैठो, बैठो। तो हमारी लड़की आपको पसंद है ना? एकदम पसंद है ठाकुर साहब। वो भी आपको पसंद करती है? बस सिर्फ आप हाँ कहो, तुरंत हम जयमाल डार के अपने घरे ले जाई। अच्छा। हाँ। बात से नहीं मुकरोगे ना? बस आपके आशीर्वाद चाहिए बस। देख रहे हो दरोगा साहब? जी ठाकुर साहब, देख रहा हूँ। हाँ, तो अब जिम्मेदारी आपकी है। जी ठाकुर साहब। बिटिया रानी। जी पिताजी। अरे आओ देखो। क्या तुम्हें ये लड़का पसंद है? हाँ पिताजी, पसंद है। इसी को तो कह रहे थे कि मैं बहुत पसंद करता हूँ। ई वाली ना है ठाकुर साहब, वो आपके कई बड़की बिटिया जौन गोरहर बाय, ई करिया करिया ढुअल अस बाय मोट के, इसे ना आए। कई बुलाओ, कई बियाह कई होवे तुरंत। सुनो, सुनो, सुनो। हाँ? ये बताओ, हमारी लड़की से शादी करोगे या मिठाई खाओगे? ऐसे तो हम ना करब ठाकुर साहब, मिठाई ठीक है, मिठाई हमें खवाओ, हम निकरी अपने घरे जाई। दरोगा साहब। जी ठाकुर साहब। इन्हें मिठाई खिलाइए। जी, जरूर खिलाएंगे इनको। और ऐसा मिठाई खिलाइए जी। कि सात पुश्तें इनकी याद रखें। जी ठाकुर साहब। ठीक है। चलिए, आपको मिठाई खिलाते हैं हम। चलो, अब हम तो कहत रहे, ले होते हो। चलिए, आपको मिठाई खिलाते हैं। अब ना हो पाए, अब ना हो पाए। अरे राम हो, बहुत मारी सब भैया। अरे राम। ई सब का भवा? गवा रहन पप्पू पहलवान क्या भैया। इनके क्या करे गवा रहे यार तू? अरे यार, हमार तोहार जौन बतिया भय नहीं रही, वही लड़की पटाओ अमीर होइ जाओ। हाँ, हाँ, कहो, बात बन गए? नहीं यार, लड़की हमें नहीं पसंद आई यार। लड़की नहीं पसंद आई? अरे छोट के भाई मोट के ढोली ऐसे यार, मजा नहीं आई। छोट के मोट के ढोली ऐसे? तू कहाँ जात हो? उन्हें क्या जात रहा हम? काव करे? अरे यार, वो हमसे उनके निकुई बेटिया बतियात रही ना। हम कही भैया जाओ ना, अमीर उमीर बने के चक्कर में शॉर्टकट ना अपनाओ, अपने ऊपर भरोसा रखो, बस सब ठीक हुए। हाँ, ये सब काम हमरे अंदर नहीं ना। अब जाए तो हमारा बात हुआ था यार, कहे आओ हमरे बाबू से मिल के बात करो। जाओ फिर, नहीं मानता हो कहा तो। अरे हमारा सच्चा प्यार है यार। अरे वही वाला तो मरो, आज जाओ, नहीं मानता हो तो। जाओ तू, हम अब देखो अमीर बन के आए थे। क्रिएटा। बस इतना बियाहवा तय हुए ना तो कैरेटरवा हमहिन घूमब। पहलवान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे कौन हो भाई, मुंह उठाए चले आए हो? अरे पहलवान जी। तो क्या समस्या है? अरे पहलवान जी, दरअसल बात यह है कि नाम हमार बब्बू है। अच्छा, यही समस्या है? ई समस्या नहीं आया, हम कहें नाम हमार बब्बू है, मिजाज हमार थोड़ा खब्बू है। अच्छा, समस्या ये है? यहू समस्या नहीं है, कौनो समस्या नहीं है, मतलब बात कर रहा है एक खास मुद्दा पर। अच्छा, अच्छा, बताओ। जैसे रुपया पैसा अपने पास कौनो कमी है नहीं। हाँ, हाँ। बस आपके लड़की में पसंद आए गए हैं, हम उसे रिश्ता बनावे चाहित है। अच्छा। हाँ। खड़े हो। लूढ़ लंगड़ है पहलवान जी, देखो। दरोगा जी। जी ठाकुर साहब। क्या बात है, आज बहुत रिश्ते आ रहे हैं। ये तो बहुत खुशी की बात है। हाँ, चलो ठीक है, लड़का अच्छा है ना? हाँ, लड़का तो अच्छा देखने में लग रहा है। हाँ। तो बैठो लल्ला, बैठो। आपकी तरफ से मेरा कोनो एतराज नहीं बा। नहीं, कोई एतराज नहीं है। तो ये बताओ, आपको हमारी लड़की पसंद है? पसंद है। बातचीत देखे हो ना? अरे, बातचीत हुआ था सब, उनसे पहले बातचीत होके तब आपसे बात करें हम। अच्छा, अच्छा, अच्छा। बिटिया रानी। जी पिताजी। यहाँ आओ। आ रही हूँ पिताजी। देखो, कोई मिलने आया है। जी पिताजी। ये बताओ, तुम खेलने जाती हो या वहाँ पे कितने लड़कों से बात करती हो? मैं किसी से नहीं बात करती पिताजी, मैं केवल खेलती हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो ये बताओ, लड़का पसंद है ना? जी पिताजी, पसंद है। अच्छा, अच्छा, अच्छा। हेलो, तो हमारी लड़की को भी आप पसंद हो? अरे, हमें पता है। ये क्या है ठाकुर साहब? यही तो है मेरी लड़की। हाँ? इसे हम कहाँ बतियाई थे? तो यही है मेरी लड़की, और तुमको शादी करनी पड़ेगी, नहीं दरोगा साहब बैठे हैं, जेल करवा दूंगा। अरे नहीं ठाकुर साहब। अभी तो तुम कह रहे थे कि हम आपकी लड़की से शादी करना चाहते हैं, प्रेम करते हैं। अरे ये वाली ना रही है ठाकुर साहब, वो कही तो रानी की दोनों पत्थर की, ये तो मोड़ के बाद हो जाए। मेरे चार छह लड़कियां नहीं हैं, एक ही लड़की है। अरे ठाकुर साहब, कह दे हम बतियाए नहीं, मोहरब छोड़ छोड़ गवा हैं। और ये ढोल जैसी कह रहे हो, ढोल जैसी कहाँ है? देखो, ठीक ठाक तो है। अरे ठाकुर साहब, ये सब ना किया कर पर। अरे रुक, शादी तो तुम्हें करनी पड़ेगी। नहीं भैया। तो ये बताओ, शादी करोगे, मिठाई खाओगे? मिठाई? हाँ। मिठाई खा, कौन बहुत बढ़िया, मंगाओ, 2-4 किलो खा लीजिए। दरोगा साहब। जी ठाकुर साहब। इन्हें पहले मिठाई खवाओ और उसके बाद शादी करवाएंगे। ठीक ठाकुर साहब। ठीक है, अभी इन्हें मिठाई खिलाते हैं अभी। ले आओ दरोगा साहब। जाओ, उनके साथ जाना पड़ेगा। जौन छेनवा बहुत इतना क्रीमिया लग रहा था ना, वो वाली ज्यादा लग रहा। दरोगा साहब। जी ठाकुर साहब। ले जाओ, मिठाई खिलाओ। चलिए, आपको मिठाई खिलाते हैं। और तुम शांत रहो। अरे दरोगा साहब। चलिए, आइए। मिठाई तो हम जहन्नुम में चला जाइए। चलिए, छेना खिलाते हैं, छेना। दीवाल पकड़ो जरा से। दवलिया, दवलिया का अभी? पकड़ो। अभी देखो, हम छेना खिलाते हैं आपको।